जब जब बहारू अंगनवा, मोरे खनके कंगनवा, खनके कंगनवा हो, खनके कंगनवा, जब जब बहारू अंगनवा, मोरे खनके कंगनवा। लाइके देहले सजनवा, मोरे खनके कंगनवा। जिज्जी हो, ए बड़की जिज्जी। का हो बहिनी, का कहत हो? ए जिज्जी, आज हमार तबीयत कुछ ठीक नाहीं लागत बा, मूड़ बहुत जोर से पिरात बाटे। बड़की जिज्जी, बहुत जोर से पिरात बाटे। अरे बहिनी, तोहरे मुड़वा में का होइगा? ए बड़की जिज्जी, कहि दिया ना, ई कुल नाटक हो। आज इनके बनावे के पारी हो खाना ना, यही के मारे। ई कुल नाटक हो, नाटक, हम अच्छे से जानित है। इनके पारी जब आवत है, तब ऐसे ये नाटक करत ही। ई कहाँ छछुनरिया आई गा सूंघत सूंघत, पता नहीं कहाँ जात रहत है, जहाँ आई तो वहीं टपक परत है। अब सोचन बहला फुसलाई के बड़की जिज्जी से बोल देब, नखड़ा कइ लेब, बड़की जिज्जी बनाई देइहैं खाना वाना, तो ई छछुनरिया से आई जात है। सही में बड़की जिज्जी, बहुत तेज हमार मूड़ पिरात बाटे। बड़की जिज्जी, खाना बनायू ना, खाना बनायू ना, अगर ये खाना बनायू तो ठीक नाहीं खाई, इतना जान लियो। तू जहाँ जात हो जाती हो नाहीं, का खड़ी होई के ताकत हो? हमें जहाँ जाए बा हम चली जाब, ओकर तू टेंशन ना ले। आज तोहार पारी हो तो खाना तू ही बनावे के बा, अगर बड़की जिज्जी बनाई नहीं ना तो ठीक नाहीं खाई। अच्छा बहिनी, खाना बनावे के बाटे, चाहे मूड़ पिरा चाहे जौन हुआ, खाना तो बनावे के बा। जा जा, अपन अपन काम करत जा, हमहू के अपन काम कई के जाए दो पेड़े तरे, हमें जाए के बाटे आम रखावे। तो यही के नाते हमसे ना कहो, चाहे मूड़ पिरा चाहे जौन हुआ, जाए खाना बनाई लियो, हम ना बनाइब। अगर हम बनाइब खाना तो छोटकी रिसियाई जाई। होई गया काम, होई गया, बड़की जिज्जियो नाई सुनिहैं। दादा रे दादा, इतना गर्मी होत बाटे, हम कैसे बनाई? अच्छा ये बड़की जिज्जी, बताए दा खाना में का बनाई? ढेर कुल ज्यादा नाई बनाए पाए, काहे कि हमारा थोड़ा बहुत तबीयतिया खराब लागत बाटे, तो यही के मारे चाहे बता दा दाल चावल बनाई दी और चाहे खिचड़ी उचड़ी बनाई दी, और कुछ ज्यादा नाई बनाए पाइब हम। काहे हो? काहे दाल चावल बनाई देबो, काहे खिचड़ी बनाई देबो, हैं? हमरे लोगन का जब ये बनाई था तो मेर मेर के आइटम बनाई जात है, खात हियो, तो काहे हमरे लोगन खिचड़ी खाई, हैं? तुहू के बनावे के परी, जैसे दाल चावल रोटी सब्जी कुल बनात है वैसे बनावे के परी, जानी कि नाई? हे बहिनी, हमसे ना पूछा, वहीं सासू अम्मा बैठी हैं, जाई के उन्हीं से पूछ ले, काहे कि जब हमार पारी रहत है तो हम उन्हीं से पूछी था, जौन कहा थी तौन बनाई था। तो यही मारे जाए के उन्हीं से पूछ ले। अब हम अगर कह देब कि तू खिचड़ी बनाए डारो या दाल चावल बनाए डारो तो सासू अम्मा हमरे ही ऊपर बरबरइहैं। तो उससे अच्छा बा कि उन्हीं से पूछ ले, जौन कह दे, चाहे खिचड़ी कह दे खिचड़ी बनाए दे, दाल चावल कह दिए दाल चावल बनाए देहु। ओसे हमें नाई फर्क पड़त, हमार पेट भर जाई, हमरे टेंशन ना लियो, जा बनाई दे जौन मन कहा है पूछ के। आ जात है सासू अम्मा से पूछब तो है ये, बाकी करे बा अपने ही मन के। इतना गर्मी में के जाई कुल बनावे? खिचड़ी चुचड़ी डार दिया, बस होई जाई। अच्छा बहिनी, तू गोबर ओबर अपने पाथी आवा। हमहू जात है झाड़ू लगाए भेन, जात है आमे तरे, जौन बनी तौने आइबे खाए लियाबे। ठीक है बा बड़की जिज्जी, बस दुआरिया से जात ना ना तो हम कहन देखी रूमवा में का होत बाटे, सुने लागन तो जानी गन कि नखड़ियो आई गई। जब जब इनका पारी आवत है खाना बनावे का, तब तब ये ऐसे नाटक करत ही, कुछ ना कुछ इनका धई लियत है, यही के मारे बड़की जिज्जी कहन है। जा जा तू पेड़े तरे जा, हमहू जाते गोबर कंडा पाथे। अरे जब जब बहारू अंगनवा, मोरे खनके कंगनवा, लाई के दिहले सजनवा, मोरे खनके कंगनवा। हाँ बिटिया बोला, का कहत हो? हे माई, कहत इहे रहन है कि लड़कन का 1 तारीख से छुट्टी हो जाई, तो हम सोचन आई एक महीना वहीं गर्मी की छुट्टी मनाई लेई। बहुत गर्मी होत बाटे माई। अरे हाँ, काहे नहीं? चंपा बिटिया चली आवा, यो कोनो पूछे काम बाटे? नैहरे आवा खातिर पूछे के चाही। लिया ला लड़कन का, कुल चली आवा। बसंतिया का फोन कइ दिहु, वो से कइ दिहु कि चली आई, कुल लड़कन का लिया के लइके आवा, दो चार दिन रह, भौजाई से सेवा वेवा कराई ले, दो चार दिन का, पूरा एक महीना डेढ़ रहा आराम से, और तब ही लागे जात जाया। अच्छा ठीक है बाटे माई, बस इहे सुने चाहत हन। हाँ, हम कहन ला एक टोक माई से पूछ लेई, यही के मारे अब बसंती दीदी का फोन कइ देत हई, उहाँ अपन तैयारी वैयारी कइ ली, जात हई हम बहिना तैयारी वैयारी कइ दे, पैकिंग वैकिंग, कुलिन के लिया के लइके आइब। नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन बिटिया बड़ा नीक। चला बहिनी, गर्मी की छुट्टी मनावे हमारे बिटिया आवत ही तो तनका घर भर जात है, नाती नतनी आवत ही नहीं, हमरो दिन पार होइ जात है, अच्छा लागत है। नहीं, नहीं, इन्हन तीनों माई है घोड़वा का नानी, इन्हन तो लगबे नहीं करती कि हाँ इन्हन कोनो हईन घर में, बस जब देखो तब लड़े के, जब देखो तब लड़े के, बस एक का उपाय रहत है इन्हन के। हे बुढ़ंचा, ई बतावा, खाना में का बनाई? अरे कब्बो तो सोझे मुँहे बात कइ लेवा कर, नानी नहीं के। जब देखो जब बुढ़ंचा बुढ़ंचा कहि के, जब काम रही तो सासू अम्मा, जब नाई काम रही तो बुढ़ंचा। हाँ तो बूढ़ा बताई दे, खाना में का बनाई? ढेर कुछ बनाई बनाई, कहा तो खिचड़ी बनाई दी, और नहीं तो कहा तो दाल चावल बनाई दी। काहे कि हमारा तबीयत कुछ ठीक नहीं लागत बा, हमरे मुड़े में बहुत दर्द बाटे, दर्द है, यही के मारे बताई दिया। हे नानी नहीं के, खिचड़ी काहे बनाई देबू, काहे के दाल चावल बनाई देबू, जतना कही उतना सुना। जाई के पूड़ी, सब्जी, खीर, चावल, दाल और पुलाव और पनीर की सब्जी और रायता कुल बनाए ढारो। इतना इतना आइटम है। हे बुढ़ंचा, गैस भराई दे, तब बावन मेर के आइटम बनाई के खियाई दे। जानी कि नाई, चूल्हे बैठ के इतना गर्मी में हम ना बनाए पाइब, जानियो। जतना कहि देई उतना सुन लेवा करा नानी लोगन। हाँ, हमारे चंपा बसंती आवत हैं, कुल लड़कन के साथे, हमार नाती नतनी आवत हैं। और जाई के जतना कहि दिया ना उतना बनाए ढारो, समझियो? नहीं बनाई बुढ़ंचो, जाओ तोहर बिटिया आवत है तो तू बनाए खियाओ, गैस भराई दे तो बावन मेर के आइटम बनाए बनाए खियाई। भरावे के ना कहो गैस, चूल्हे पे बैठाई के बनावे कहो, वही में वैसे हम झुलस जात है, एकदम झुलस जात है। और कहत ही कि बावन मेर के आइटम बनाई दियो, हम ना बनाई पाइब, जाने कि नहीं, गैस भराई देबो तो बनाई खियाई दियो, नहीं जाते खिचड़ी चुड़ी बनाई दियो। नहीं बनैबू, हाँ? रुकी जा, अब प्यार से बनैबू। हाँ, एक दाई कह दिया नहीं बनाइब, नहीं हमहू अपने नैहरे चली जाब, जाने कि नहीं, ढेर अति करबू, बुढ़ंचो टुढ़ंचो। जा नानी बड़ी, जा नैहर, देखी तो कैसे नैहर जात हो। जौने गोड़े जायु, वह गोड़े दोबारा घर में आयु ना। नैहरे में ठिकाना हइये नहीं बाटे। देखी तो तोहार भाई भौजाई और माई दादा कै दिन बनाई के खियावत हिन, कै दिन राखे रहत हिन। कौनो पूछती हइये नहीं। अब नैहरे जइहे, नैहरे। कल भाग जाओ, जितना कह दिया उतना जाए के कुल आइटम बनाए ढारो। नौटंकी नहीं हमरे समनवा। यही के तो बुढ़ंचा फायदा उठावत ही, फायदा कि हमरे नैहरे वाले पूछबे नहीं करतीन हम्मे, यही के फायदा उठावत ही। नहीं हमहू झाड़ के चल जाइत, जानियो कि नहीं, ढेर अपने आप का जौन उ बनत ही। जब देखो तो अपने बिटियन का बला बला बैठाए रहिए, पतोहन के तारे गारे खातिर, तारे गारे खातिर, जानत हइये है कि जइहे हइये नहीं, तो वही के नाते जात हो नानी कि कानून गढ़त हो, अब तो हमारे बिटिया पहुँचे वाली हुई हैं, जाई के कुल बनाए ढारो कि लगाई एक आध फाइट। का बताई बहिनी, हमरे नैहरा वाले है जगड़ो उच्छिन हुआ थिन, कभो नहीं पूछतिन कि हाँ मरी गयो कि जियत हो। और जब बहिनी अब लड़ाई झगड़ा कई के जाबो करब तो कहिया जा बिटिया, चाहे मारे चाहे गरियाए, तोहर ससुराल तोहरे घर हुए और नैहरे में नाई तोहरे ठिकाना बा। सुतारे आओ होई तो आयो, झगड़ा लड़ाई कई के ना आयो। तो दादा उल्टे खदियार दिया थीन, यही के बुढ़ंचा फायदा उठावत ही, यही के फायदा उठावत ही, जानत ही। हाँ बिटिया, का कहत हो? ए माई, ये कहत रहा ना कि अपने नहरिया के आगवा पहुँच गए है, पहुँच गए। ये बतावा खातिर फोन करे ना कि भौजी से दादा कुछ अच्छा सा बनाए डारा, बहुत जोर से भूख लाग बाटे, गनवा पदनवन के कुलिन के भूख लाग बाटे। आ जल्दी से बनाए डारा, आइबे खनवे खाबे। एक नाते फोन किहन है। अरे हाँ बिटिया, कह दिए है, तोहार मन पसंद कुले खाना बनवावत ही। और इतना जल्दी कैसे होई गए बिटिया? बहुत जल्दी आई गयो। ए माई, गौवा का बुलोरो मिल गया, बुलोरो। गौवा से आवत रही ना, तो देखिन कहीं ना कि बैठ ले, आओ, चलो तोरे वहीं छोड़ देब। तो वही के नाते जल्दी होई गया। बस अब आधा घंटा और लागी माई, पहुँच जाब। अच्छा चला ठीक है बाटे, बहुत अच्छा किहो बच्ची, चली आओ जल्दी से। और बसंती का फोन करे रहू है, अनु आवत ही कि नहीं आवत है? अनु जल्दी चली आवती। बहुत तोहार मन पसंद कुल खाना बनवावत है। हाँ माई, फोनवा करे रहन है, तो कपड़ा उपड़ा धोवत रही है, नहवा धोवत रही लड़के मन का, तो हम कहें तोदी चलत है, तो आओ। एक मारे, अब भौजी का मानी गई खाना बनावे खातिर, बताई दियो कुल। अब मनी है काहे नानी, नानी मोरे? ए, कुल ऐंठत रही, ऐंठत, लेकिन उठाए न सटाहा, तो अपने आप गई बनावे। अरे, जवधिक हम हई तवधिक टेंशन ना लेवा करा, बस चली आवा करा। अच्छा चला ठीक बाटे, रखा, आवा जल्दी। अरे जब जब बहारू अंगनवा, मोरे खनके कंगनवा, लाई के देहले सजनवा, मोरे खनके कंगनवा। सास जरी जाए, ससुर जरी जाए, सास जरी जाए, ससुर जरी जाए, लाई के देहले सजनवा, मोरे खनके कंगनवा। अरे लाई के देहले सजनवा, मोरे खनके कंगनवा। जेठ जरी जाए, जेठान जरी जाए, जेठ जरी जाए, जेठान जरी जाए, लाई के देहले सजनवा, मोरे खनके कंगनवा, लाई के देहले सजनवा, मोरे खनके कंगनवा। अरे देवर जरी जाए, ननद जरी जाए, देवर जरी जाए, ननद जरी जाए, लाई के देहले सजनवा, मोरे खनके कंगनवा, लाई के देहले सजनवा, मोरे खनके कंगनवा। अरे जब जब बहारू अंगनवा, मोरे खनके कंगनवा, जब जब बहारू अंगनवा, मोरे खनके कंगनवा। का बहिनी देखत जात है? आम रखावत ही, आम दुपहरिया सुपहरिया एक कई के। नाहीं बहिनी, यही ओरे चमटोला के घर दुआरे बाटे, यही ओरे निकासी बाटे, तो कुल तूर लई जात ही, लड़िके सज्ञान सब तूर लई जात है। देखा बहिनी, निचवे निचवे एकदम फरा बाटे, तो कुल तूर नोच लई जात ही, एको ना हाथे मिलत है। यही के नाते भूख पियास एक कई के रखावत ही कि तनका अचार वचार बनाई लियब, खटाई सटाई, यही नाते बैठी रहित है। तो बाबू भैया बहिनी लोग, मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय।